एक लड़का एक बाबा के पास गा। उ लड़का अपने दोस्त का ज्यादा प्यार करे लाग रहा और हियाँ तक कि अपने परिवार, अपने भाई से, अपने सगे भाई से भी ज्यादा। उ सोचिस का चली बाबा से आज पूछी कि दोस्त और भाई मा अंतर का होत है। गए, कहिस, "बाबा जी, ई बतावा कि दोस्त और भाई मा का अंतर होत है?" कहे, "अंतर तो बहुत है, लेकिन एक अंतर जौन तोहार आँख खोल दे।" कहे, "बतावा।" कहे, "जान ला, दोस्त हीरा आय और भाई सोना आय।" कहे, "भाई तो रक्त संबंध आय, आप ओका सोना से काहे नवाजे कम कीमत से और दोस्त का हीरा से काहे नवाजे?" कहे, "ऐसा है कि अगर सोना मा दरार आ जाए, टूट फूट जाए, तो पिघलाए के फिर पहिले जैसा बन जाए, लेकिन अगर दोस्ती मा दरार आइ गए, यानी हीरा मा, तो कभो फिर पहिले जैसा ना हो सकत।"